बिजली कनेक्शन लेहे आ, बिल उल भरू। तोका देखात ना, ना माटी लाग बा हाथ में, जितना बिल रहन सब मुंटाई के अउतिन यही भर के। इहे समझत ही ना, ना तू। अबकी हम तो केबिल ना काटत ही। हाँ। डायरेक्ट पतालवा में से सपोर्ट वायरवा निकाल लेत ही। हाँ। रामलाल। हाँ, साहेब। देख ले, पहिले न खंभा म चोरी, पहिले न खंभा म। देख ले, एमा कई ठी जोड़े हाँ होई। छह छह ठी उतारे हैं, कवन मोटर चलावत है? एक मिनट, तू आवत, आवत बताई। हाँ, चलो, चलो देखी। देखत हा? देखत हा? तबे तो रोज लाइनिये खराब भय रहा। जब फोन आवत तब कि हमारी हियाँ उड़ी है, हुआँ उड़ी है। हाँ। इतना इतना लोड दइहें सबे। तब कैसे होई? ये है। मैडम के आए हो? अरे, तो हाँ भैया। अरे केहू आ चलावो ना, एक दिन के लिए चलाओ जाब। हाँ साहेब, आहे, आवत आहे। क्या चलावत है? बतावा साहेब। ये बतावा, ये कनेक्शन तोहरे नाम से चलता है? हाँ साहेब। का मतलब है, का उतारे तोका? अब हम बुढ़ापा आदमी है, चढ़ नहीं पाए साहेब, पावत ही हम नीचे लगा ले तार, वो उतारी काम करे कि बाई चांस का ऊपर चढ़बे तो हम चढ़ न पाओ। ये बेर खाली वो का उतार लीन है। ये बेर जौन ट्रांसफार्मर ऑटोमेटिक अपना बना लिए है? हाँ साहेब। कौने नाम से चाही कनेक्शन तो है? भगलू नाम से। नाम नोट करा। एमा देखा, इनका पकड़ा। रहिया। भरत भाई इनका हम बताई थे, जौन इतना इतना उतार लिए हैं। उहे, उहे पकड़ा बस, डायरी के पकड़ा बस, हम एमा पहले देखिन का नाव ना होना तो। हाँ। भगेलू। बतावा ले, तबे तो कुल लाइनिये उड़ी जात। ई कनेक्शन सन 2015 के आ। हाँ सर। ना? हाँ सर। ई बतावा। हाँ सर। 15 से कनेक्शन चलावत हा, बिल तू कै दाएं जमा किहे हा? तीन बार। एको दाएं हमें बतौते ना आया है। रसीद हमको मिली नहीं है, बिल हम जमा करे आए हैं। केका देता बिल? प्रतापगढ़ में ऑफिस में जमा करे जाइत है। वो देख लेते ही, ऑफिस वाला सब में ज्वाइंट है। हाँ, तीन दाएं दिखाओ तो बाकी बिल, बाकी बिल 47,303 रुपया। बाकी जमा नहीं कर पाए, बीमार हो गए हैं। कौनो जरूरी है का चलाऊ? सर, का बात है, अंधेरा रहा तो कैसे काम चले? काम चलावे के है तो बिल भरा पहले। ठीक है सर। ठीक है? भर दे। आ, ई निपोरा मदारा का हटा द्या। ठीक है। ये बरे कि ई खतरेलू काम है। सर, ठीक है। रामलाल। अरे मान मीटर वाले आ रहे हैं, कहे मीटर लगा देबे, पैसा पूरा विभाग कर दिया तो। मीटर तो हम लगवा देब खुदे। ठीक है साहब। 1000 रुपया लागे। हाँ? हाँ सर, का होत ही, 1000 रुपया दे देब आपका। हमरे लौटे तक गाँव में पकड़ा दे, ठीक है? ठीक है, ठीक। हाँ, और और सुना? और सबको बता जा, अगर जेका जेका इस करावे के होए ना, जो एक जने जो ना हो तोहरा रहने पड़ोसी। ठीक। हम आवत है कुल पहुँचब, लेकिन पटिया लेबे ज्यादा ठीक है। ठीक है सर। हम कहत ही 45,000 बिल है, हमरे हाथे अगर जमा करबे त 20,000 हम तोहार पूर करा देब। हाँ। ठीक है सर, का आवत ही। 25,000 का फायदा कराऊ। ठीक सर। 25,000 बहुत होत। हाँ, गरीब आदमी है सर, का आवत ही। बस, तीन बरे समझा वही बरे कहा दे कि बिला हमका दे दे, हम ले जाए भर देब तोहार। ठीक है सर, दे देबे आपका। हाँ, तो काट दे, हाँ, ले। ठीक है ना? ठीक है। इंतजाम करे रहे, हाँ? और बिल जमा करे खुद हमसे मिल ले, हाँ? ठीक है। ऑफिस ऑफिस जावे, पूरा भरा ली है। हाँ सर, का आवत, गरीब आदमी कहाँ से दे पाऊ? हम सब आवत है, हाँ? ठीक है सर। आवत है। इस चीज ये मतलब तू हटा ले, हाँ? हाँ, ये बरे अगर एक ना हटौबे, तो केहू आए पूछे, केहू आ रहने का मना किए रहन, तो बतौबे, बताए दे कि हाँ, आए रहन, मना कइ गए रहन। ठीक है। ठीक है? ठीक है। चला। बात है, चाय हो न पियोगे? चाय वो का बात इतनी खत्म हो गया है सर। खुदे पूछत हैं सब, का लबलबा रहा था पहले से। अरे, अब उतनी देर से रही, कम से कम पूछ ली तो चीनी खत्म हो गया है, मंगा के परे भाई, दुकान लंबा है। कौनो बात ना ना, तू वो है, ये मतलब व्यवस्था के रहा बस, आवत ठीक है सर। चला। ठीक। रामलाल। हाँ। इहो एक खंभा देखा। का भाई? हाँ, देखा था, ई कौन खंभा है? छतप गाड़ लिए हैं यहाँ। तो का कम देखात कि ज्यादा? का बा? वो खम्भा ना हो, वो आज जब घर बनवावे लागे तो झंडा गाड़े यहाँ खम्भा हो, मुर बा। अच्छा। ए, यार। हाँ, वो फिर ना समझ पाए। समझ का हो? ढंग से देखे नहीं पाते। रामलाल? हाँ? जो देखत हा? हाँ। हाँ, वो देखत हा? दुई केबिल लागा है। उहे देखत है, दू दू केबिल उतारे यहाँ। इतने घरे में डबल कनेक्शन? हैं? घर में के है? के है? बरे आवा। गजब चतुराई, गजब चतुराई किहे जात है सबे। अब ना आवे के नतीजा इहे है, देख ले। देख ले, का बताई। इतनी इतनी लोड दई है तो कई दिन चले, हम ना समझ में आवत है। का साहेब? ई बतावा, बिजली कनेक्शन लेहे आ, बिल उल भरू? तोका देखात ना ना, माटी लाग बा हाथन, जितना बिल रहन सब मून काई के अउतिन यही भर के। हैं? अरे हम मूसे और चिउटहर बिल नाहीं कहत ही। तो? बिजली के बिल। अच्छा, पैसा? पैसा, पैसा बिजली का है। केकरे नाम से कनेक्शन बा? राम अजोर के नाम से है। राम अजोर। हाँ। सन 2000 के काई? हाँ। अच्छा, ई बतावा कि डबल केबल काहे के जोड़े यहाँ? एक ही जौन आटा लाइन के, एक ही अर्थ फेस आ। तो तीन ठे नहीं लगा सकते हम? का करी, हमरा केउ फेस बदलवैया ना, नहीं बरे दू ठे लगा ली नहीं। ओकर तीन चार ठे लगा ले के चाही, जौने आई हम सबे धारी पकड़ी तो कुछ फायदा होए। हैं? घाटा करावत है हमार। होई, कितना बिल आए? तो वही ना करता है, हैं? हैं? भले ना सो करे। ना कहाँ से दे, एको रुपया है। हे, आ गया, आ गया, आ गया, आ गया, आ गया। कितना बा? अरे बाप रे बाप, 1,60,330 रुपया। ए, कहो। जीवन में कभो बिले ना भरे हा तू? अबे जब से कनेक्शन कराई ही, एक्कौ दाना जमा करे। खींचे यहाँ तीन तीन ठी, दू दू ठी। अब केतना बिजुलिया देत है, एका बतावा। मतलब बिजुलिया ना आवत है अब? कहाँ बिजुली आवत है? अरे तो 24 घंटा में जो ना 3.5 घंटा लाइट रहत है। हम सबे बिजुली के ठेकेदार नहीं, खाली बिल के ठेकेदार है। वह 3.5 घंटवा के लेना बिलक पैसवा। हम कहत है जोन हमारे बताए कंप्यूटर। ओका लेब। ओका लेब। हम तहार कंप्यूटर ना जानित, हम आपन मीटर जानित ही। अरे मीटर तोहार गा ऐसी तैसी में, हमसे मीटर से मतलब नहीं बा। कैसे ऐसी तैसी में, काहे हम इतना बड़ा देखत यहाँ कंप्यूटर लइके टहरत है केथा बरे, तोहार मीटर देखे बरे। काहे बरे फिर मीटरवा लगाए गा हाँ? मीटर लगाए, मीटर वाले अलग चाहिए। हम सब ये आई सुना। उहिम तो मीटरवे से निकल के हमा आवत है। उहिम से निकाले है। अच्छा, अच्छा। हाँ, लेकिन बशर्ते सुना, अगर तोहका फायदा ले कहा है, हाँ। 1 लाख के छूट देवाउब हम। हाँ। 1 लाख के छूट देवा 1 लाख, एक। हाँ। सही में? और का? तब तो फिर 60,000 भरे के पड़े। 60,000 भरे के पड़े, लेकिन आज के आज भरबू तब। आए तुहे निहा दिया है जो ना, इतना जल्दी तत्काल में इतना जमा कर पाऊ, मेरे बुढ़ऊ है गए ना आने। आ जो ना हमरे ओनहु ना आए यहाँ, कहाँ से जमा कर दी, का हम गाड़ के धरे ही खोद के तोहका दे दी? ऐसा करा, ज्यादा बहस करबे त बहस बाढ़त है, सपोर्ट वार काट दे, बात खत्म हो जाए। अरे नाही चाचा, ऐसे काम जिन करा, हमरे हाथों मटियो लाग है, आपसे हम हाथों ना जोड़ के विनती कर सकित, कहा तही ऐसा काम जिन करा तो ना। फिर ओका कुछ सोचा समझा ना। ना, ना, हमरा गदेला हाँ बिना बिजली के कम ना सोच नहीं, नहीं, ओका ले, गदेला ना सोए पौती, अब बिल नहीं भरत यहाँ। अब बताओ। एक दिन का मौका देते, एक दिन। काल के काल, काल के काल पैसा हमका चाही। हाँ, बिल्कुल। हाँ, लेकिन हमार तार काटा ना, हम कतौ से जुगाड़ व्यवस्था कइके हम जो ना कल अपने बुढ़ऊ से बिजली के बिल भरवा देब। चौबेपुर प्राइमरी स्कूल के बगल हमारे ऑफिस है। अच्छा। वहीं पैसा भेजवा दो, तो सारा बिल माफ करवा दी। चलो ठीक है। लेकिन एका दिमाग में बैठाए रहू, आज फिर 4-6 दिन में यही दूसर के पूरा 1,60,000 वो सब ले जाइए। ओमे एको पैसा लेकिन तब फायदा ना हमका चाले जनात है का 60,000 कुल जमा कइ देबे, ओमे कुछ तुहू कमीशन उमीशन खा। 1 लखवा छोड़त ही, ओकर ना देखत यहाँ। वही आमा कमीशन। हम एका बे पता करवाउब के जान छूट आए हो तो जहाँ मर कहाँ भरम ले आ, न भर दिहू तो बताऊ। चला, हम पता लगाई के हम ना तो फिर अगर ना छूट हो, अगर तू हमार सही सही कह देबे, हम 60,000 बिजली बिल चौबेपुर स्कूल में। अगर हम पता करे जाब कि उसे अगर पूछे रहबू तो हम पूरा पूरा भरवाउब। ठीक है। चला। जा। रामलाल। हाँ। देखा था कैसे झलरी लाग गया है। अरे, ये जाना मकरी के जाला आ लाग। आवा इसे। हाँ? और देखा था कैसे उतारे हैं। अरे हे देखा, हे हमार देखा, कितना तार लटकाए यहाँ, अगर मान ले छनिहर घर बा, ई कतौ से साट कई के, तो कैसे होए? यह यार, चूतिया के बुद्धि ना हो दूसरे गाँव में। सोच ले। और भाई आग लाग जाए तो दुनिया की झंझट होई। लेकिन ये सब चोरी से लागत है। हमका, ए, तबे तो इतना जामर जाल लगाए यहाँ। का कनेक्शन हो तो केबिल न लाग रहा। क्या है घरे में? क्या हो? हाँ? बाहर आओ। रामलाल। हाँ साहेब। हमका लागत है सही सही इनके घरे का आदमी चोरी चलाओ ना, तबे अबे तक निकले ना है। एक दाएं आवाज और मारा। अरे भैया, निकरा था कि हम सब शुरू करी। और का? अरे भैया, के है तू सबे? हाँ। हाँ, देखात ना है के ही? नाहीं देखात है, तबे तो कहत ही। अरे यार, मनई यही देखात नाहीं ना। मनई कौन हिसाब से लागत है? तू तो लंगड़ सुंगवा लागत है। हाँ, हाँ, ऐसे जैसे लंगड़ होश से बोला तो ओका बता देते ही। दिमाग सही कइके बोला, हम कहते पहचाना। अरे हम पहचान ना पाते, बताओ के है? समय ना आया है। हमसे ज्यादा ना ने तोरे समय। हाँ, हम बता दी क्या? चलिए फिर रहा दे। सुना, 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 सुना। पहले सुन बे। अरे सुना। बे। हम सबे चिकन वाले ही। तो जा फिर चिकन सिकन बेचा, हियाँ का करे आया है? अरे यार, चिकन वाले। चिकन नहीं। फिर? बिजली कनेक्शन वाले ही हम सबे। अच्छा, तू ही ने है? हाँ। और का? पिछली दाएं आ रहे हैं? ना। रह जा। अरे, ए, कहाँ गए रे? सुना, सुना। नहीं रहन काटे। काहे चिल्लात है के था हमरी ना? अरे चिल्ला जिन, बात समझ ले तो चिल्ला। पिछली दाएं आ रहा है, बिजली कनेक्शन काट के चला गए रहे ना? हम सब न होई यार। एक का मनई ना आए उस दिन। हाँ। एमा कम से कम 16। देखा था, गर्मी के मारे बेहाल हो गया है, बिजली ना आया। का हम बिजली हो जाए आपका? खंभो का करे आए हैं? हाँ भाई, 15-15 ठे उतारे है। आग लग जाए। तोरे समझ में ना होता, छानी में लगाई जाता तो ये सब तार। छानी में ऊ तो हम ना लगाए ही। घर पिछली दाएं जो ना रहे, नहीं लगाए दे रहे हैं। बिना कहे वो छानी में। मीटर कहे लगाए दे तो कहे नहीं, हम चल जाए, हम कहे ठीक है। रामलाल, हाँ? हमहू तुहूँ ज्यादा मूर्ख तो ना रहनु। रहा जरूर। लेकिन गलत करे हैं, एका सही करा लिया ना, आग लागिए, जो ना है आदमी मर जी हैं, जर जी हैं। एका नहीं है, ये सही करी हैं। अच्छा, ये बतावा। हाँ। केकरे नाम से कनेक्शन चलत भाई? ए? हाँ। नाना। नाना? हाँ, वो नाना रहत रहे ने अब। अरे, मतलब तू ननियौरे में है ना? हाँ। तोरे नाना के नाम का है, ये का बतावा? नाना? हाँ। चल बसे। चल बसे? हाँ। मर गया, हाँ? हाँ, मर गया है, लेकिन उनके नाम चल बसे। चल बसे, सही सही बताया। हाँ। चल बसे। वो तो मर गया, लेकिन तोहार कनेक्शन चलता है उनके नाम से। अच्छा, चलता है? हाँ। एका कटवाउबा? ओ नहीं, पूछ ले। हम जाब हुआँ पूछे जो मर गया हाँ तो? तो का करी? नहीं, जैसे अपने नाम करावे को तो हमका सही बता दे। ट्रांसफर कर दे, ट्रांसफर। तोरे नहीं, हमका अपने नाम ना करावे। तो मर गया, तब वो बिल चलता है, का मतलब है? अरे मान ला हम करा दी, चल कहीं हमको उठा ली हैं, जैसे उनका उठा ले गए हैं। बिजली वाले गिरन का? हाँ, नहीं मारे रहे ना। अरे, उन्हीं के मारे मर गया? हाँ। चुप रहा यार। बिजली मारे रहा होए। अच्छा, ये साथ है, वह हम वह बिजली अब अपने नाम करा ली तो हमका पकड़ लेना। बात सही कहा। ऐसे ना पकड़ ले। तो? हमका तो ना पकड़ लेती है। ए यार, तो अब क्यों कीन के जेकरे नाम से रहा तो का पकड़त ना? अच्छा, ये बतावा, बिल लाओ निकाला। बिल लाई? बिल। यार देखा भाई, हमरे घरे में भा है प्लास्टर और बदली है फर्श। हमरे घरे में बिल उल ना होता है। अरे हम ओकर बिल सिल के बात नहीं करते ही, बिजली की बिल निकाल रहा 3,60,000 रुपया। 3,60,000, 3 लाख, कहो 3 लाख? 3,60,000। 3,60,000। 3 लाख बिल है, 60,000 तो है ब्याज हुआ है। ब्याज। अच्छा। हमरे लगे ना, हाँ। उपचार है। कौन उपचार है? माफो करवा दी। माफ करवा देबे? तब? तोहरे केस 52 जने आवत हन, अबे पिछली दाएं आ रहे ने, 30,000 रुपया लेके गा रहे ने। अब कहन तोहार कटवाए देबो, चाप देहन, हियाँ देखा था 3 लाख 60 बताई दे है। अरे उनका जाए दे, हम उनकी किनारे ना, हम पूरा लिखा पढ़ी के साथ लेबे यार, या देखा सब लेके आए हिया। अरे यार, पकड़ा, एका लेके, रामलाल। एका लेके आए हा, हियाँ से देखा, हियाँ लिखा पढ़ा, आगे वहूँ गया फाड़ दे तो। हाड़ फूड़ ना दे, तोहार औंठा लगवा दे। पक्का कनेक्शन है। पक्का, तोहार फोटो खड़ा करा खींच लेता ही ना। हाँ। नहीं यार, तू नाना से बात कर ले, हम चलते। अरे सुन बे, अरे नाना का हमका कबर में जाए कि ऊपर जाई उनके बरे? चूतिया बनवाता है। वही मुनी। वही मुनी आज हम जाई कब्रिस्तानवा में हल्के उनसे पूछे। उन्हीं से औंठा उंठा लगवाए ले। हाँ, बस। पहले सुना, इतना फायदे में पड़ जाबे ना। हाँ। नहर जान ले जीवन कारावास हो जाए, बिल उल सरकारी की जाई, इसे हजम ना कर सकता। यही बरे तो हम अपने नाम ना करवावत ही। तो हम कहा थे देखा, वह 3 लाख दे दे, 60,000 छोड़वा देता है। हाँ। भाई देखा, पैसा कौड़ी तो हम देब ना। पिछली दाएं आ रहे हैं, उन्हें इतना लेके रहे 30,000 रुपया दिन, अगर वह भाई होते हम दे दी तो हमारा अभी इतना बिल ना होता है। और चाप के बढ़वाए देन इतना। फर्जी बात ना करा, देखा था हाथे में इनके का का ले हैं, दिखावा तो इनका। देखा। ये सब होए। ई का बा, ई किथा बरे, ई सपोर्ट वायर वायर वाले चला है। ये समझते ही ना, ना तू। अब की हम तो केबिल ना काटत ही। हाँ। डायरेक्ट पतालवा में से सपोर्ट वायर वो निकाल लेत ही। हाँ, पानी बिना मरे लगबा खुदे अउबे हेरत की हमका। मोटरी ना लगवाए यही। कहो। तो चूतिए बनते ही यार, का करी? तो गड़बड़ाइए। अच्छा, ये बताओ। ये बताओ, नलका है? नलका ना आया है भाई। पानी उनी का तालाब से पिया था का? पड़ोसी के। बहरे के फायदा लेते हैं। हाँ। अबके तोहार फिर केबिल उतारा पक्का है। उतार ले। केबिल ना लगाए। जौने झलरिया लाया है? अरे, ई झलरिया, झलरिया हमार ना हुआ भाई। इतनी देर उ के और करानी हमार ना हुआ। तू झलिया हमको बेकार में। हाँ। अरे गजबे यार, चूतिया बनाया तू। हमार ना हुआ। चुप रहा यार। चुप का रही? तू सब पूछबे नहीं बे, तो हाँ या कि ना बाटे, के के या के के ना बाटे। एके सजा इनका मिले। हाँ, मिले। पक्का है मिले। हाँ। जा। टाइम बर्बाद करे, तुका सजा मिले। हाँ। अबकी पे लाई ये बिले इनके।